अपना मम्मी से कह दो माना, हम बनाइब ना घर भर के खाना। तोहरा चलते चुप बानी, ना त झगड़े होइत रोजाना। ए राजा, तू तो बुझेला हमरा के अपना रानी नियन, है बुढ़िया त नौकरानी नियन ना। ए राजा, तू तो बुझेला हमरा के अपना रानी नियन, है बुढ़िया तो नौकरानी नियन ना। ओ पिया, रोज रोज ऑफिस न जाया करो, पिया, रोज रोज ऑफिस न जाया करो। और मुझे बर्तन धुलने आते नहीं, मुझे बर्तन धुलने आते नहीं। ठंडी में अपनी मम्मी से बर्तन धुलवाया करो, पिया, रोज रोज ऑफिस न जाया करो। है का बताई जीजी, आग लागे जाए। ठंडी में ये तो जान पर जैसे पेटवा इंडिया गेट होइ जात है। हाँ, जवन खा जवन भूसा से भरत चला जात है। अब ऑर्डर पे ऑर्डर फरमाए रही है, बहू रानी चाय बनाई दे, बहू रानी समोसा बनाई दे, बहू रानी आलू पराठा बनाई दे। जैसे बहू रानी ठंडी ही नहीं लागत है, खाली बहू रानी ही बनाई दे, बहू रानी ही बनाई दे। हाँ, हमरे दुइ जनी जीजी नौकरानी बनकर रहेगा है। जब होई जब ऑर्डर फरमाई दे, बन के आई गे, सास और बिटिया बैठ के खाई लिए थी, महतारी बिटियो। अरे ललका, जबनिया तोहरा लड़बड़ाई जात है ठंडी मारा। ई गुस्सा ज्यादा ना करो, गुस्सा करबू ना तो बिलाई जाबू। जब हमरन के कमवा इहा है तो करे के परी, का करा, जब मजबूर है ना करी तो के करी, हैं? वही दुइ जनी तो करिए ना, महारानी लोग, पद्मावती लोग बैठी रहा थी बिस्तरा लगाए के आराम से ठंडी मइया। आ जीजी का बताई, हमन का मर्दे नाई लायकदार है, नाहीं तो हमन का अपने अपने साथे लेके चला जाए शहर, वहीं रहा जाए, अकेले बनावा जाए, अकेले खावा जाए। इनके दुइ जनी अपन बनावे खाए तब मजा आई कि ठंडी में कैसा लागत है। नहाब धोएब, खाना पानी बनाए, माजब धोएब, सैतब बनाए, कैसा लागत है तब तो पता चली। करे के तो रहत नहीं, ऑर्डर पर ऑर्डर, ऑर्डर पर ऑर्डर दिए रही है। अरे ललकी का करी, गुस्सा तो हमरा लागत है, लेकिन गुस्सा अंदर अंदर निमोर के रह जाइत है। गुस्सा लागत है, लेकिन कुछ कही नहीं सकित है, कुछ नहीं कह सकित। काहे कि हमन का मर्दे जवन है ना, माई के कब्जन चलत है, माई के मेहरारू माने जीरो। हाँ। रहाई दे जीजी, का करा जाए? ए जीजी, ला जल्दी जल्दी बनाई लिया जाए। हाँ, छुट्टी मिला, बड़े जोर जाड़ लागा, ठंडी लागा जीजी। चली कौरा बारा जे तापा जाए। देहिया वहिया तो जमन कहा ठंडी मारा हो, हो करे। अरे ललका, अब बहिनी दीदी लोग से कहित बाटे, राम जाने ठंडिया में बढ़िया मेहनत करे के परत है। माँ जाओ सही तो बनाओ, खियाओ, भाई सीगु अरु अदहन पानी। अरे बहिनी दादा, गोड़वा ओड़वा सब कोना जात है, राम जाने बहिनी लोग। कहित बा वीडियो हमारा लाइक कइ लिया करो, चैनल सब्सक्राइब कइ लिया करो, बड़ा मेहनत करी थे बहिनी, कइ लिया करो बहिनी, का चला जाई, कुछ चला नहीं जाई। अच्छा बहिनी, हो, हम बनाए भन दुई पराठा और बचा है, ले जाए अपने बूढ़ा का अपने नंदिया के दिया ही खाए। और ओकरे बाद हमरा उनका खाए के बदा हुई ना तो दादा कहूँ सूंघ लिया जाता तो कहिए अरे खाई लीन होइए चूल्हवे मा दूनो मिली। अरे बहिनी दीदी लोग सुन लिया, हमार बड़की जीजी का कहत बाटी, बड़ी ठंडी बाटे, बचाए के राखू लड़कन बच्चन का, तनिका देखभाल करा करियो। अब पराठा बनाए जेरा कहे तो आओ खाई लियो सब जनी। हाय जीजी, आज तो तोहरे पराठा बनत है। राम जाने जीजी हमार जिभिया पहिले चुटुक गवा। अब सोचे रहन जीजी तब पराठा बनावत है तब दई दे जात रहन हम बनावे, लेकिन अब बनाइब ना जीजी। दो चार पराठा दई दे जीजी, खाई लिया पेटवा भर जाए। ऐसे जियरा हमार लाला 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 करत बा हमार पराठा खाए खाती जानियो। देखे ललकी, आई गई भतारा काटो, आई गई मांगे, मांगती नहीं है, यानी खाई बिना मांगे चलत नहीं। जब होई जा चल दिया जीजी, दई दियो, हाय दई दियो जीजी, हाउ दई दियो। जान पा जीजी बनावत है, मेहनत नहीं लागत है, अपना नहीं बना के लील पौती, चल दिया बड़की जीजी हियाँ मांगे। हैं, इतना मेहनत से बनाओ ठंडी में मर मर के, आ एन्हे खैती सभे बनावत। का करा जा जीजी, हमन के किस्मत ये खराब है, खाए के बदा तो नहीं हुआ, उनके लोग ले लेथी, ये ले लेथी। अब देखो खाए पावा जात है कि नहीं, बचबे करत है कि नहीं बचत है। का कहती बड़की जीजी, देबू कि नहीं? अरे दादा, लई लिहू बहिनी, लई लिहू दूसो तुहू और का कही। अब बनाई लिया जो, अबे आई तब लिहा जायू, ठीक है? ए भैया लोग, दिवाली आवत है 22 जनवरी का, जानत हो सबे कि नहीं? आई है दिवाली दिलवालन के, दीप जलाओ संगे साजन के। लेकिन ई दिवाली राम जी के आवे के खुशी में मनाई जात बा 22 जनवरी का। और जानत हूँ, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। हाँ, अरे ललकी, हम तो भुलाई गए रहे हैं का।